साहब कहा था, कहा तेलवा मोहन ले। हाँ, चलो, अरे हाँ, हम ना चले, सरिया खगवा और लेनिया ये बिन के भेज देत है, पैसे पैसे हो जाए, वैसे के खाद बिन बनत रहत है। और हमरे घर बकरिया ढेर के हइयो है। का बेटा, का करता है? देखा ना, ना बाबू, का करता है? अरे बेटवा, तो पढ़ाई लिखाई तो करना, पढ़ाई लिखाई बाकी हम। अरे बाबू, पढ़ाई लिखाई तो हम का करी, चार चार दाँव पेपर दे लीक होइ गया तो हम का करी ओमन? यही का बेटवा, तो काम कहे थे, चला हमारे साथे कहूँ ईटा करा कहे ला, अभी चार तल्ला घर बनवा ले। बस बाबू, हम कह देना, हमका सरकारी नौकरी चाहिए ना। तो देखा था बेटवा, अबे तू बकरी मेरी मिलता, कल चल के कहूँ सुअरी लेड़ी मिलबा, ओकर बाद आदमी लेड़ी मिले लगबा। ई का कहा था बाबू तू? ये खातिर इतना पढ़ाया लिखाया हमका? कहाँ पढ़ा लेगा बेटवा? तू खुद ससुर जबरदस्ती करे आपका देख के, सोना देख के। आए? अरे हम सोचे बाबू पढ़ लिख ले, सरकारी नौकरी लाग के पैसे पैसा होइगे। तो देखा था बेटवा, अब ये तो टाइम है बेटवा, चला जा, दिल्ली चला जा। का करे? जा हुआँ कमाए ला कुछ घर बनवा ली। अरे कितना बार बताई बाबू, उनका सरकारी नौकरी करे के है, तू दिहाड़ी भेजा था हमका। बेटवा किसी तब हम कहे नहीं, चला जा सुल्तानपुर। अरे बाबू, कौने शहर भेजा था, यहाँ इतनी बेरोजगारी है। अबे साले। आए तो बेटवा चला, फिर सूरत चला जा। वहाँ बूढ़ा आया है। तो कहाँ जावा तू बेटवा, मैं समझता है। कॉलेज। कॉलेज जावा तू, कॉलेज जावा, चला जा ससुर जा, चला जा परदेस कहाँ दे, जा, ये निकल। जब देखा मारत रहत है। ससुर परदेस जाइए। ससुर 18 साल के होइ गए, अबले सब कहूँ कहूँ ते परदेस में कमा के घर तल्ला बनवा लेते हैं तीन चार ठौर। ये यहाँ देखा था बकरी के लेड़ी बीनता, हाँ, एक यहाँ कहीं पढ़ाई लिखाई ना करा, समझ में ना होते इन सबके। अरे बाबू, आज बात हम जात है। बैगन। अरे बेटवा, एकदम तू हमारे समझ समझ गया, इतना साल से 18 साल समझावत है कि पढ़ाई लिखाई ना करा, ना समझत रहे। आज दू घूसा पड़ गया तो समझ गए क्या था, हाँ? अरे इतना ना ओकरा, अब कमा ना जाते, जाते दिल्ली, वो का कहते हैं, जौन पेपर लीक भरान प्रोटेस्टवा में। अरे बेटवा, वो कहाँ जाता तू मरे बेटवा, एक के इकलौता है ये यार, ओके बाद सुनते हुआ लाठी चार्ज होती है। अरे कौनो दिक्कत ना, दो चार लाठी ले ले, ठीक है। अरे बेटवा, रहा था नहीं, गोड़ हाथ तोड़ लेबा तू, हाँ? अरे कौनो दिक्कत ना, कम से कम नौकरियत मिल जाए सरकारी हमका। अरे बाप रे। मतलब मनबा ना बेटवा, जावा जरूर तू। हम जाबे, बस हमका सरकारी नौकरी मिल जाए, सोचा अगर हुआं चला जाता हो। कहाँ से बेटवा जाएगा, हाथ वो क्यों सही? अरे जा दे बाबू, देखा हमका इतना ढेर रोका ना, हमका जात के ठीक है, हम देश के नौयुवा है, ठीक है, हम जात है जंतर मंतर। ये ससुर पूरा मतिया भरम होइ गया है, रोके मनते नहीं ना, का बताई हम इनका सबका हम। का हो भैया राहुल? का भैया, कहाँ यार, बैग वैग निकल का हो? नहीं भाई, हम ना जाब यार। अरे यार, मतलब बीए करे के बाद तू घर ही रहबा का हो? भाई, वो लाठी चार्ज होती है भाई, हमारा बाबू रोके बाटे, कहे जाना नहीं, हाथ गोड़ टूट दे। और हम बकरी, भाई, देखा, हम बकरी आटे दो थी, एक किलो पे यही, आराम से। बस, यही तो आज तक ही ना कि हमरे साथ चल के एक के ताका दिन लड़ लो, सरकारी नौकरी लग जाए, कीड़ा के मौत मरबा तू। नहीं, हम ना जाओ। नहीं, हम जाते ही अकेले। बाबू बिगड़बो करिए। का हो दादा? हाँ बेटा राहुल, का हो? सुनिन था बेटौना का भाई, दिल्ली जंतर मंतर प्रोटेस्ट में। अरे का बाबा, ससुरा एकदम निकम्मा है। ओका कितना समझाए, रोके, लेकिन मनवे ना बा। ओका हम भेजे तनी परदेस कमाए खातिर, दो चार घुसा मारे ना, ओके बाद ससुरा कमरा में वहाँ देखा था कितना मार होतिया। हाँ, सुना तो है बेटा। लाठी चार्ज होतिया। लेकिन का करबा, जौन एकदम निकम्मा ही बाटे हमार बेटौना, ओका मार मुर के भेजे घरे, ससुरा घर बैग वैग पैक करे के कहा था, "चल री बाबू।" अरे ठीक है दादा, हम हो जाती बकरी, चलो टाइम हो गया बकरी खोले का। बकरी खोल बेटवा? हाँ दादा। अरे ठीक है बेटवा, कौनो बात ना, सही है। हाँ। देखा था एक लौंडा ये सब है, इनके सबके ऊपर जैसे लागत है घर की जिम्मेदारी पूरी छोसी होए, बकरी चरावे जाइए, भैंस चरावे जाइए, सारा काम कर लौंडा। और एक हुआ है, बस घरे रहता, सोवत आड़ी आई के और चला गया जंतर मंतर मा। कबो सुधरे वाला ना ना है सब। अरे क्या करूं मैं इसका, क्या करूं? बड़ा तगड़ा मार से तो मार के पूरा हाथ वाला तोड़ दे। का बे, कहाँ जाते हैं? अरे जाते हैं वहाँ दिल्ली जंतर मंतर प्रोटेस्टो में। अबे वहाँ जाते थे? हाँ। अरे जावा ना दिन ससुर, नहीं बहुत मार दे भाई। का भा? देखा ना ना यार, मारे खोपड़िया फोड़ दे भाई, हथवा तोड़ दे भाई, ओके बाद बहुत मारी थी है। ये यहाँ मारता इतना तगड़ा यार तो का? अबे अपने चौराहा पे बैठा बाट डंडा लेके पुलिस वाला, बहुत चौराहे पर निकल ही ना देता है। अरे चाहे जे बैठा हो, चाहे चौराहा पे बैठा हो, चाहे जाके दिल्ली में बैठा हो, हमका जाके केहू ना रोक सकत, ठीक है? मन में कहबा तू ससुर वहाँ बतिये, लेकिन जाना नहीं, बहुत मार रफ्तार रफ्तार मारता है वो। मार खा ले चले, लेकिन सरकारी नौकरी लग रहा, हमका जास केहू ना रोक सकत हुआ। जा ससुर, मन में करबा भाई, मार मार हटिया जो तोड़ देता है वो। अरे, वहाँ चाहे तोड़ना चाहे ना, हम पहले से अपन तोड़ के जात तो कैसे तोड़ देई हैं? अच्छा। और का? अरे क्या ससुर देखी है? सारे जा, जा, दिल्ली में जंतर मंतर पर भीड़ लगावा था। अरे साहेब, का हो साहेब? इधर आओ। ये पहले बताओ, कहाँ जाते? अरे बाबू साहेब, लेकिन मैं गइया का घास खाते ना। अबे? हाँ। इतनी ज्यादा घास लेके जाबे तो तोहार गइया मोटा भैंस ना हो जाए। अरे साहेब, का कहता है? बकरी हो तो कहबो करते भैंस हो जाते हैं। अब माँ गाय तो दूध देते हूँ। दूध ना, पहले बताओ ते का यहरी आते गाँव ना? हाँ, गाँव ना साले वहरी है। जात इधर रोडो कहाँ है ते? अरे साहेब, उधरे से घसिया लेके इधरे जाते हैं। पता ना, ना तो का? का? कि चौराहा चौराहा पर लॉकडाउन लगा बा। अच्छा साहेब, अच्छा वही जौन दिल्ली में प्रोटेस्ट होता है वाला का? हाँ, हाँ, सारे हमका लागत ते वहीं जाते हैं। नहीं साहेब, वहाँ आते हम कहते गाय घास खाते हैं। गाय घास खाती? हाँ। रोडे पे जाब एकदम मना है, ठीक है? ठीक है, हम रोड पे जावे नहीं तो बड़े खड़ा रहा हमेशा। यहीं चल खड़ा हो। हाँ, साहब, यहीं खड़ा है। और यहीं खड़ा हो भी हमारे साथ, या तो चल भी ना, फिर वाली गाँव चल भी, ठीक है? हाँ, ठीक है साहेब। ए, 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 इधर आ, इधर आ। हाँ? हाँ। कहाँ जाते पहले ही बता। अरे? अबे, ई साला का कहत बा, समझ में ना आवता। हमका लागत है साहब, कहता था केलवा मोहन ले। अरे, हाँ, केलवा। हाँ। हम ना देवे का। हाँ? हाँ। ओ, आ, ओ। अबे, का कहत भाई? हमका लागत कहता तैरे जाब। हाँ। सारे तैरे उड़े का ना कहूँ। हमका लागत है स्पाइडरमैन बने उड़े जाता है। उड़े? हाँ। अरे तो सारे बहुत लतिया, तो का गाँव उड़े को उड़े। यारी रोडे पे कहूँ ना उड़े का। आ, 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 ओ, आ, आ, आ। अबे यार, ये समझ में ना आवता का कहत बा। साहेब, हमें लागत है गूंगा बहिरा, जाए दा सारे का। जाए दी? हाँ, जाए दा। चल, तहूँ छोड़ दे दे, यहू छोड़ दे। जा बे, भाग। जा, जा, जा। और लेकिन का कहते हैं, एक जान ले, दिल्ली ना जाए के चाहिए। आ, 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 आ। साहेब, जाते ही जंतर मंतर। अरे साला, ई तो बोलत बा, गूंगा ना रहा। रुक तो बताई बा। बहुत अच्छा बा, साहेब भाग ले, अब टाले गूंगा का। चलते हैं केलवा लेके भाग जाए अपने घर, अपने मेहरारू से कह दे सब्जी बनाए आराम से, आ खाइए, बस सब्जी बनाए, आ खाइए, खावे। अबे साले।